एक राजा था, उसकी चार रानियाँ थी और रानी के जो है, का लिखा है यार, रानी बहुत गोरी थी, राजा काला था। छतवा के निचवा? पढ़त ही यार, एक डिस्टर्ब करे आई आज का हमका। एक तो पहले एक बात बतावा। हाँ। एहमा का लिखा बा, तू का पढ़त है? का लिखा है, तू पढ़े आवत है तोहका? हाँ। पढ़ के सुनावा। एहमा लिखा बा नेगेटिव सेंटेंस। तू का पढ़त है? राजा रानी एहमा कहाँ लिखा बा? वो अंग्रेजी में लिखा है ना, हम हिंदी में पढ़त ही। हमरे बाबू कहेन है, अंग्रेजी जिन पढ़ा करा, हिंदुस्तान में रहत है, एह बिना हिंदी में पढ़ा करा, हिंदी में बोला करा। उ भले अंग्रेजी में लिखा है, हम ना पढ़ब, का करबे? हिंदी में तो लिखा बा, उसने मुझे नहीं पीटा, तो का राजा रानी एहमा कहाँ लिखा बा, बतावा? अरे यार, अब जौन कहानी मनई के समझ में आवे, हम उहे तो पढ़ब। रुक जा, डिस्टर्ब जिन करा, शीशा देख ली तो। शीशवा का देखत है? हम शीशा देखत है कि हमार चेहरा इतना खराब है, पढ़त कहीं यही बिना छाता लगाए कि जौन अटे। तो हियाँ छान, यहाँ तू छाता लगाए है यार। अरे यार देख, तू नहीं समझते है। का? मौसम का कौनो भरोसा है साइड पर? का जानी कब बरसे लागे और बरसे लागे, मान लिया छान हियाँ चुअइन लागे, हम भीग जाब तो स्कूल कैसे जाब बे? अरे यार, का हम नहीं बनाए, तू कहा था। मान लिया बरसे लाग, हम भीग जाब तो स्कूल कैसे जाबे? खांसी जुकाम हमरे होइ जाए, त इहे मनावत है अरे यार। हमरे खांसी जुकाम होइ जाए। देख कितना घाम है। तो घाम है तो कैसे बारिश होला गई, बतावा? अरे काल परो नहीं देखा, घमो रहा, बनियो बरसत रहा, देखे रहा कि नहीं देखे रहा? हाँ, देखे रहे, हाँ, बरसत रहा, लेकिन अब हित नहीं बरसत बाटे। अरे यार, तो बरसत नहीं ना, घामो है। हम आपन पहले से तैयारी करे यही। छाता के। समझत हैं कि जब बारिश हो, फटाक से ऐसे लगाई ले, घाम हो तो ऐसे लगाई ले, आपन पहले से लगाए। फिर रुक, तनिक देखे दे चेहरा खराब तो ना हो गया। खराब है, चला रखा। समझते नहीं, बार और एकदम टंच रहे के चाही पढ़त कहीं। तू पढ़े स्कूल गा हा, कबो जनबे करबे। हम तो ना गए, हम ई सब ना करी तो। अरे तो एका हम ही बिना रखे, एक शीशा कंघी आपन रखे रहे, बार बार चेहरा देखे जाए कि हैं, बार एक को करे, मुँह मुँह ना होता है, नहीं होता है। तो बार वक्त पाकत है, तो है मुँह। अब हम पढ़ाई चलत ही, हमका तू बताया। हाँ। हम जौन अटे हिंदी में पढ़ब, ओका अंग्रेजी में बताया कैसे है, ठीक बा? हाँ। एक बिना अंग्रेजी वाला जौन शब्द रहत, हम ओका नाम नहीं ले। हाँ। ठीक है? तो पढ़ाई चलत है हिंदी में। बगिया में आई बहार, बोली बोले कोयलिया। ई का बा, एहमा त नहीं लिखा बा, कैसे बताउब हम? अंग्रेजी आवत है? नहीं आवत, तब बताओ तो एहमा लिखा ना, कैसे बताओ? मान लिया नहीं लिखा है। हाँ। तो एका बगिया में आई बहार, बोली बोले कोयलिया, तोका ना समझ में आवत? हाँ, हमका नहीं आवत ई सब। तोहार भला कर, कौने स्कूल पढ़े जात बे? स्कूल हुआँ कान के यहाँ बटे जाए, कान क्या नाम है ओकर? स्कूल जात है पढ़े, तोका स्कूल का नहीं नाम मालूम? हाँ, हमका ई सब नहीं पता, हम सिर्फ जाए थी, घुस जाए थी, तो बस। तोहार भला कर, देखा था भैया, ये स्कूल में जात है पढ़े, स्कूल का नाम नहीं मालूम है। कौन पढ़ाई करबे यार? किताब कै ठिया है? किताब? हाँ। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, छः ठी। कबे हमसे पढ़े में तेज हत है, हैं? अंगुली गिनत है, कै मा हा? एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ में, नौ में। नौ मा? हाँ, नौ में। बतावा, आजकल के गदेला, इनका अंगुली से गिन के बतावे के पड़ता है कि कै मा पढ़त है। अब आप सोच लिया कैसे पढ़त होइहैं ये सब। ऐसी बढ़िया तो हमरे ठीक है कि कक्षा 8 मा 15 साल से लटका ही छाता लइके। कितना मनई हमका देख देख के छाता उनका पानी अपनो छाता लइके चले लागेन। समझत है, 15 साल से कक्षा 8 मा पढ़त ही, लेकिन तू सब ई सब जिन करा करा। का कहत है? तू तो बेकार आया हमहू से। काहे का? हम आठ दाँ फेल भए बस नौ में। बस? हाँ, तू 15 दाँ फेल भया। फेल ना भए, हाँ। चूतिया, हम हर बार पास होइ गए। लेकिन हम कहे कि स्कूल से हम छोड़ब ना, काहे बिना ना, जौन मटराइन हमरे पढ़ावत ही, नहीं देखे सुने लायक हम। ओए, ओए। यही बिना जौन अटे ना, हाँ। हम कहे कि ना, कदाप। हमका कइयो बार मारेन तीन चार डंडा, कहेन, अब तू अगले क्लास में चला गया। हम कहे, "गुरुजी, एक चीज तोका बताई देई, हाँ। हम रहब तो यही क्लास में। हाँ। या तो वो चली जइहैं या तो हम चला जाब।" समझत है? हाँ, समझ गई। तो देखा, छाता लगाए कइयो फायदा है। हाँ। अब एक चीज हम तोका बताई। हाँ। केहू बताया कि हाँ, ना बताओ। पक्का? पक्का। देखा कि हम पढ़त ही ना, नहीं हमरे बाबू जान जइहैं बिगड़त है कि जौन अटे पढ़ते लिखते नहीं। तोहरे बाबू बताऊ, कह देबे राजा रानी कहानी पढ़त हन, जौन लिखा रहत ओका नहीं पढ़ते। चूतिया घोड़ी, राजा रानी का बेकार होत है? तो ओमा राजा रानी के ना लिखा बाटे। अरे तो राजा रानी की कहानी तो बतावत ही हम तो। कहानी है केहू सुने वाला ना, लेकिन जौन लिखा बा तू ओका नहीं पढ़ता, ई गलत ओका बात। अंग्रेजी में लिखा है, गुरुजी से हम बिहान कहा कि एका हिंदी में लिखा तब पढ़ब हम, समझत हा? अंग्रेजी वाला हम ना पढ़ब। तो हिंदी में तो लिखे हैं ओमा। हिंदिया लिखे हैं, तो का निकाल लिखे हैं, उसने मुझे नहीं पीटा। हाँ, तो हैं? जब पीटे नहीं तो शिकायत काहे हम करी? हैं? हाँ यार, गजब, हम तोसी न जीत पाउब, हम चलते ही। जय श्री राम। तो जा, भाग जा। भैया हो, आप सबसे निवेदन है कि डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल का आप ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करें, वीडियो का शेयर जरूर करें और मिला जाए अगली वीडियो में। कैसी लागा आपका वीडियो, कमेंट जरूर करें। नमस्कार।